के दूसरे के खेता निरावै चली, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी हो, बिना गुन। हेलो दोस्तों, नमस्कार। मैं कंचन मौर्य आप सभी का बहुत बहुत स्वागत करती हूँ अपने फेसबुक अकाउंट पर और यूट्यूब चैनल पर। तो आप लोग कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। सो गाइज, आप लोग देख सकते हैं कि मैं छत पे आकर बैठी हूँ। बहुत सामने से धूप लग रही है आँखों में, तो हमको ताका नहीं जा रहा है मोबाइल में। तो आज मैं लेकर आ गई हूँ एक प्यारा सा मस्त सा देहाती नाच गीत। आप लोगों को कैसा लगेगा दोस्तों, आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके ज़रूर बताइएगा। दोस्तों, एक वीडियो बनाने में बहुत ही मेहनत लगता है, तो आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप लोग उस मेहनत का थोड़ा सा कदर करिए और सपोर्ट करिए। एक प्यारा सा कमेंट करने में आपका क्या जाता है दोस्तों, ठीक है? जैसे आप लोग वीडियो देखते हैं तो उसी तरीके से कमेंट कर दीजिएगा, हम भी संतुष्ट, आप भी संतुष्ट। और दोस्तों, मेरे कंधे पे क्या लटक रहा है? ये है स्वेटर। तो हम इसको पहने थे, ऊपर आए, धूप लग रहा था, तो थोड़ा चुनचुनाहट पैदा हो गया, तो हम इसको निकाल दिए हैं। तो इसको निकाल के हम कंधा पे रखे हैं। तो चलिए, हम देर नहीं करते हैं, सबसे पहले आप लोगों को मैं एक देहाती नाच गीत मस्त सा सुनाती हूँ, ठीक है दोस्तों? पाले पड़ी हो राम, पाले पड़ी हो राम, पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी, कि बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। 10 बिगहा खेता दुआरे पड़ा बा, 10 बिगहा खेता दुआरे पड़ा बा। अरे दूसरे के खेता निरावै चली, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी हो, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। पाले पड़ी हो राम, पाले पड़ी हो राम, पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी हो, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। गेहुआ चाउर मोरे घर में धरा बा, गेहुआ चाउर मोरे घर में धरा बा। अरे सरसौ लइके भुजावै चली, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी हो राम, गुन के मेहरिया पाले पड़ी। पाले पड़ी हो राम, पाले पड़ी हो राम, पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी, कि बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। लिट्टिया चोखा मोरे घर में बना बा, लिट्टिया चोखा मोरे घर में बना बा। अरे बसिया या भाता खियावै चली, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। पाले पड़ी हो राम, पाले पड़ी हो राम, पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। सेजा सेजरी मोरे घर में सजल बा, सेजा सेजरी मोरे घर में सजल बा। अरे लइके चटैया उ सुतै चली, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी, बिना गुन के मेहरिया पाले पड़ी। भैया, अरे गीत कैसन लागा, आप सब कमेंट में ज़रूर बतावत जाया। एक गीत गावे खातिर काफ़ी मेहनत करे के पड़त भैया, काफ़ी बार ओका सोचे के पड़त है, तब मिला मिला के गावे के पड़त है। ठीक है, तो उम्मीद करत है कि आप सबके बहुत अच्छा लाग होई, मस्त लाग होई। तो आप सब एक कमेंट, एक लाइक जरूर कइ दिहा, ना शेयर किहा कौनो बात नहीं है, लेकिन लाइक कमेंट जरूर कइ दिहा प्यारा से। तो चला भैया, अरे फिर मिलब जौन है अगले वीडियो में अगले गीत के साथ। हमार बैटरियो ना चार्ज बाटे, टूँ टूँ करत है मोबाइल, 2% होई हो, अब कहूँ स्विच ऑफ ना होइ जाई। ठीक बा भैया रे, थोड़ा सा लगाई देई, चार्ज होइ जाई। मोबाइलियो परेशान होइ जात। हम यूट्यूबर और लोग से कहत होई कि जौने मनई के हाथे में पड़ि गई है कि हमेशा खोंचत रहे, हमेशा खोंचत रहे। कौनो चीज हो तो खोंचत खोंचत मनई थकि जाते, नहीं तो जौन है मोबाइल आई। तो चला भैया रे, बाय बाय।